अरे का होइगा हो भइया, का होइगा? कैसा ई घिल पाए मची बा सुखवा के मुहरवा? अरे राम खेलावन भइया, बम ब्लास्ट होइगा बा सुखवा घरा। का? बम ब्लास्ट होइगा बा? हाँ, यह देखत ना यहाँ, सुखवा के मौसी परी यहाँ नहीं उड़ावे के ताईं कौनो बम ब्लास्ट करवाए बा। अरे मौसी, हमार मौसी, का होइगा तुहैं? अरे सारे सुखा, उठावे अपने मौसी का, देख बची हैं कि गइन काम से। अरे उठा मौसी उठा, कुछ भवा त नाहीं तुहैं? अरे सुखे बेटा, अरे बाबा, कौन है ये घाटा हमसे दुश्मनी दिखा रहे से? बम जगा दिस हमरे खटिया के नीचे। अरे मेरे भैया रे भैया। अरे उठा मौसी उठा, चिंता ना करा, चला हम तोहार सुई दवाई करवाउब, बड़के अस्पताल में तुहें भर्ती करवाउब। उठा मौसी उठा। हाँ, उठ के बैठा मौसी, उठ के बैठा। ज्यादा चोटान ना आया है। अरे रे भैया हो, अरे राम हो, ये काटा कवन बम से दगाई दिस हमरे। अरे राम हो, अरे मोरे भैया हो, भाई देखो, हाँ, दहिया काँपत बा। अरे भैया, हियाँ गउँवा में के बम गोला लाइके दगाई दिहिस? ई तो वही आदमी कइ सकत है जे बूढ़ा के मारे वारे के सोचे होए, पूरा प्लान बनाए होए। हाँ, नहीं तो हियाँ गाँव देहात में आतंकवादी थोड़ा आवत है। हाँ हो राम खेलावन भैया, ई तो सही कहा तू। ई कौनो जरूर सारे का दुश्मन के काम आ। बूढ़ा के मारे के कौनो सार प्लान बनाए रहा, बढ़िया बहुत तगड़ा सार साजिश रचे रहा बूढ़ा के मारे के ताईं। अरे जात्या काका, हमरे मौसी क कौन दुश्मन है ये बुढ़ौती में? हमरा तो कौनो ऐसे दुश्मन उश्मन ना है कि हमसे सारे इतना तगड़ा बदला लेइहैं। अरे होइ सकत भैया कि कौनो सार बूढ़ा के जमीन जायदाद के ताईं इनका मारे के सोचत होए। काहे से बूढ़ा के आगे पीछे केहू बाय ना है। यही के मारा हमें तो लागत बा कौनो गुंडा बदमाश के काम आए। सार बूढ़ा का मरवाए के बाद इनके कुल जर जमीन हड़पे के प्लान बनाए होई। एकदम सही कहिस बे पुतैया, त एकदम सही कहिस। ई जेतना बा कांड होत बा, सब बूढ़ा के जायदाद जमीन के कारण होत बा। हमें तो लागत बा, ई कुल कांड के पीछे यही सुखवे सारे क हाथ बा। यह ऐसा सुखवे बम से उड़ाए बा बूढ़ा का। अरे बनवारी बेटवा, ई का कहता अंटा संटा? सुखवा का राजू अपजस लगावत हा? लखा बनवारी, औकात से बोला, ज्यादा अंट संट ना बोला, हाँ। हम अपने मौसी के मारब, सारे। अरे सुखवा, हम तुहका नीक के जानी थी, हाँ, तू कौन मनई है? जाए जदी एक ताए ते सारे अपने मौसी का, अपने पूरा खानदानवा के मार डराउबी। अरे नाही भैया, हमार सुखवा ऐसे नाही कइ सकत, हमें ना मारे, हमें बहुत मोहात है। हमार सुखवा ऐसे नाही कइ सकत, हमें पूरा विश्वास बा, हमार बहुत सेवा पाती करत बा ई, जब से हमें लाए बा। ए बूढ़ा, ई सेवा पाती तो एक सारे के एक ठी ढकवासला आया। एकर मेन मकसद बा तुहे मार के तहार कुल जायदाद जमीन हड़पाई का। बस बनवारी, अब ज्यादा ना बोले, हाँ। आगी ना उगिला हियाँ हमरे घरे मा, झगड़ा ना बझावा। चुप सारे, चबर चबर हमसे बोले ला सारे, तुका हम नीक के जानी सारे, सब कुछ कांड सारे तोरे करा धरावा आई। का रे सुखवा, का रे बहन मार के हमार जमीनिया हड़पे के सोचत है रे हैया काटे। अरे नाही मौसी, अइसा ना कहा, हम कब्बो सोची नाही सकित तुहे मारे धारे के बारे मा। तब कैसे कहत है कुल गौंवा वाले? आय, हैया काटे, हम तोरे ऊपर विश्वास कई के आयन कि चली हमार भतीजवा हमार सेवा पाती करे, बुढ़ौती हमार पारी होई जाए। लेकिन तही तो हम पहिले से मारे के सोच लिहेसु। ओ बूढ़ा, यही के मारा देखी ना, जब से तू आया है, कई दाई होई का तोहरे जान पे हमला। तो कहा तोहार भाग्य तेज बा कि बच गई तू। नाही त गोला बम से केहू बचत थोड़ो, ओकर चिथड़ा चिथड़ा होइ जात है। सुना गाँव वाले, हम तो कहत हई कि बूढ़ा कहीं अब सुखवा घरे रहब जाना खतरा से खाली नाई ना। ई सार सुखवा पैसा के मते मा सार मार डराए बूढ़ा का। देखा, बूढ़ा बूढ़ पुरनिया मनई हुए, अब इनके सेवा पाती कौनो बढ़िया मनई करे के चाही। हाँ, हम तो कहत हई, अगर सब गाँव वाले सहमति हुए तो बूढ़ा के हम लइ जाई अपने घरे, इनके बढ़िया सेवा पाती करा जाए हमरे दुइनो परानी। बतावा गाँव वाले, सही कहत हई कि नाई? हाँ, हाँ, बनवारी बेटवा, बात सही कहत हा तू। देखा, बूढ़ा का लइ जा तू अपने घरे और सेवा पाती बढ़िया से करा जाने। ई सारे सुखवा के ऊपर हमें कौनो भरोसा नाई ना। हाँ, वैसे राम खिलावन भैया सही कहत है। बूढ़ा के राजू, अब बूढ़ पुरनिया मनई कैसे थोरो मरे दिए के बा। इनके बढ़िया सेवा पाती होए के चाही बुढ़ौती मा। अरे, ई सब का कहत है तो, अरे सब पगलाई गा है का? सारे पूरे गांव वाले पागल हुए, खाली तुही शरीफ अहा एकठी समझदार। अरे ऐसी तैसी, सारे ज्यादा बोला ना, नाहीं सारे ई जवन कांड करे अहा ना, सारे पुलिस बलवा केस करवाउब, सारे जेल करवाउब। हाँ, बनवारी पांड़े नाव बा सारे हमार, बनवारी पांड़े। हाँ तो बतावा हो छेदी काका, तू का कहत हा? अरे राम खिलावन भैया, हम तो इहे कहबै, अब सुखवा का सगे मौसी हुए तो सुखवा घरा रहाई दिया, बूढ़ा के सेवा पाती करत बा बढ़िया से। अरे हम देखत हई जब से लाए बा, बहुत सेवा पाती करत बा बेचारा सुखवा। अरे ई बूढ़ा मिला बा हैया काटा वही सुखवा के साथे, दोनों मिलके प्लान बनाए रहे बूढ़ा के मारे के ताई। देखा तो बा वही सुखवा के तरफदारी करत है बुढ़ऊ। अरे दुल्हन, तुहो जौन जौन बात करती है, किस तरफदारी, हम कौन कांड करे है? तो काहे बोलत है सुखवा के बारे से, हैं? अब वही देखे नहीं का बा? बम ब्लास्ट करके अपनी मौसी की मारे के प्लान बनाए रहा है हैया काटा। अरे ये सब मनई तो गाँव में रहे ना दिए चाही, हम तो कहत हई। एका हैया काटे सुखा गाँव बाहर करा। हाँ, एका हुक्का पानी बंद करा। जहाँ तक बूढ़ा के बात बा, तो बूढ़ा का हम संभाल लियब। इनके सेवा पाती हम कर दिए बढ़िया से। या भौजी, काहे उल्टा सीधा मामला में हमें फंसावती अहा? तोहरे दुइनो जने हमार दुश्मन हुआ, कौने जन्म के दुश्मनी निखारत अहा? ए लखा, सुना, हमार बात सुना सब जने। सुखे भैया, तू आपन भलमनसी चाहा तो जवन कहत है बनवारीवा का माने के परे। तोहरे घरे तो अब ना रहिहैं बूढ़ा, हाँ। बूढ़ा जइहैं अब बनवारी घरे, बनवारी दुइनो परानी उनके सेवा पाती करिहैं, बढ़िया बुढ़ौती सफल कइ देइहैं। अरे रहै दिया भैया, हमार सेवा पाती करे के रहै दिया, हम चली जाब अपने घरे। अरे बूढ़ा, तू चाही जहाँ चली जाबू, ई सुखवा छोड़े वाला थोड़ो बा तू, हैं? चला तू हमरे घरे रहा बूढ़ा, जानियो, तोहार हम बहुत नीक के सेवा पाती करब। हाँ, हमरे मौसी वौसी नाई है अक्का। चला, आज से तू हमार मौसी है। चला मौसी, तोहार हम बढ़िया नीक के सेवा पाती करब। और जौन कहबो तौन हम बना बना खवाउब रोजे। हाँ, या हमरे घरे रहबो तो केहू के हिम्मत ही नाई ना कि तुहें छुई दे, कुछ कही दे। हाँ, तो सब गाँव वाले सहमति बा, बनवारी बेटा लई जाओ, बूढ़ा का अपने घरे रखा, वहीं सेवा पाती करा इनका नीक के, ठीक है? हाँ, ठीक बा हो राम खिलावन भैया, अरे, हमरे दुइनो परानी मिलके बढ़िया से इनके सेवा पाती करा जाए। बूढ़ा के गोड़ हाथ जौन मींजे के हो, वहाँ मींज दे हमार मेहररुआ। तो उठा चला मौसी, चला हमरे घरा चला अब। हियाँ रहे कौनो फायदा नाई, नहीं खतरे बा तोहरे जान के। अरे छेदी काका, कुछ करा हो, ये बनवरिया सारा हमरे मौसी के उठाए लई जात बा। अरे सारे, हम काव करी अब? सारे, इतना बड़ा कांड होइगा, अब हम काव करबै करी जब कुल गौवा वाले सहमत हैं। हाँ, उठा, चला उठा मौसी, हमरे घरे चला। उठा, चला मौसी, चला। आज तुहे गुलगुला पकौड़ी छान के खवाइब। गुलगुला पकौड़ी? अरे फुरा बहिनी। हाँ, हाँ मौसी, चला, बहुत बढ़िया गुलगुला छानी थी हम। एक बार खाई लेबू तो मजा आ जाए। अच्छा, चल बहिनी, चल, चला। अरे छेदी काका, कुछ करा हो, नाही ती बनवरिया दुइनो परानी गुलगुला पकौड़ी खवाई के हमरे मौसी कुल जर जमीनिया जायजदिया खेतवा बरिया कुल लिखवाई लइहैं अपने नउआ। अरे अबही तो अबे हमार दिमागवा नहीं काम करत बा, रह जा, हम कुछ सोचत हई। ई सब तो बड़ा हमें बहुत बड़ी साजिश लागत बा। हाँ, ले चल, ले चल, ब्लॉक में ले चल, मौसी के ले चल, अपने घरे ले चल।